ए, का होई हो, उहे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी आवत ही। ऐसा ना हो ब्लाउजिया देख के बा कुछ बोला। अब हम का करी, जैसे निपटे क होई तैसे निपटे। अरे नरदहवा, ई कौन मेर ब्लाउज पहिनवाए बाटे, केहू देखी तो काव कही? हाय रे बाप, हम नाई जानी तब्बा भौजी ओजी देखो। वह देखो, अउतो ही भौजी ओजी। अरे, ई का भाई? अरे नरदहवा, मेहररुआ का पहिने ही रे, सीना उतान करे ठाड़ी बाय। अरे हमार अम्मा, उहे कुल देख के तो हमहू चौंकी है रे, नरदहवा के बक्कुर नाई खुलत है, कुछ नाई बतावत है। का रे नरदहवा, मरे नाई उखरे नाई परे, ई का पहिनवाए हो का रे? नाई बोलत है रे कुछ। अरे अम्मा, का बोली, खोपड़ी चढ़ाए डारत है, अभी कुल ये पहिने घूमी है। देखियो, एक एक जुआ धाय आवत है। अरे हो देखो बूढ़ा, अरे कोयला का है। आई रे दादा हो, देखो बूढ़ा रे कोयला के, देखो दादा रे बपई, जवन और ये बहा कट ब्लाउज। ए दादा, देखी था, देखी था, यह कुल देखा करती जी, गरहन मरे ना नाई। बोल मोटकी बोल, जितना बोल पाओ उतना बोल आज। अरे हम ही काहे बोली, सबै बोला। जाने थे ललकी, बूढ़ा इतनी होशियारी काटी, बोल मोटकी बोल, हम ही खाली बोली। नाही जीजी, बोले दो नहीं लोग का। अरे यक यक जुआ धाय आवे कि अपनी पूरी शक्ति लगावे कि अब नहीं डिगे पीरई फैलावे। हाँ बोला कुल परिवारवन की जय। ओ देखो हो मोटका दीदक चप्पर ही ऊपर से गौतो ही। ओहो कोयली, तू हमरे लोग का ब्लाउज खराब कर दे रही हो। अब अपना देखा कौन मेर सियो। काहे हो मोटको, तू पहिनबे हो का वैसा? अब आगो बूढ़ा, तू तो औरो काहे नाई देथियो? नाई, हमें लागत है देखी के ललचाई गई, तोहरा मन होइगा पहिने। का रे नरदहवा, तोर मेहरारू ई मेर ब्लाउज पहिने बा त बोला नाई पाए। का बोला बूढ़ा, ई कुल का फैशन है अब। तोहरे लोग होत नाई कि पूरा देह तोप लियो। दादा, कुल अगवा काटा पीटा है, बहिया उड़ गया हथवक। बताओ ले, जौने जगही बटन बंद कइ के पूरा देह लुकाओ तौन खोले ही। हम्मे तो लागत है अम्मा ये उल्टा पहिन लिही रे, पिछवा का अगवा, अगवा पिछवा कइ लिही। का रे नरदहवा मेहररुआ, जौन चीजिया पिछवा चाही तौन अगवा कइ लिहे। बानर काऊ जाने आदि का स्वाद। अगवा कटिंगदार है पिछवा। हम नाई समझी तो तोहरे लोग का हमरे ब्लाउजिया से कौन तकलीफ है? पूरा तो तोपा है, का देखात है? दादा, ना हिलत ही ना डोलत ही जैसे हूड़ है। तो अब ही जब पहली पहली बाजी पहिने बाटी और बहा कट ब्लाउज तो देहिया टाइट नाई रही, ऐसे डरात है। का रे बाऊ नरदहवा, अरे कम से कम पहिने से पहले रोक दिए होते, का तोर बिगड़ जात। ऐसन है बड़की माई, ना कुल पहिने ओढ़ा वाला चीज हो, रोका वाला नाई। देखियो, सुनियो, खिसियाई गई सब जनी, जब हमार मर्द हमें पहिनावत है कुल मेर, तो तोहरे लोग का काहे मूड़ पिराए? तोहरे लोग का मर्द नाई पहिनावत है तो का करो? कैसे तू दुई अखिया ही करियो, हमरे लोग का वह दिन चौपटा चार कइ दिए रही अपना मटके ही पहिन के। हे दुल्हा हे, कहो ना इनके लोग से कि हम बाहरे से सियान हैं, कि जने जाने कि अपने सी सकोइली, तब फिन से हमसे सिवावे लागे, बतायो ना। और जो फिन से इनके लोग का चौपट कइ दियो ना सी पायो तो फिन बोली है। चुप रहो, कुछ नहीं बोले, एक दाई और कमाई लेवे दियो हमें, फिन बहाना कुछ मार के टरका देवे जो तो चौपट भाई। या बड़की माई, मझिलकी काकी। हाँ, का? का कहते दादा, बोली था, बोलो। यह कही था कि जेका जेका सियावे क होय, फिन से मंगा लो कपड़ा, सी देबा इस एकदम। ना सियायो भौजी लोग, फिनु चौपट कइ दी है ये। अरे बड़ी बात आवत है छोटको के कान के, चौपट कइ दी, तब नवा नवा मशीनिया मंगा रहन, अतना हथवा नाई बैठा रहा। अब देखो कितना निक बैठ गया है अपन सियाई। सही बात है रे ललकी, देख अपन कितना निक सी के पहिने बा कोइली, केन हथवा ना बैठा रहा हुआ समैया नहीं, तब खराब कइ दिए रही हुआ। हाँ जीजी, वह तो सियाओ, चलो फिन से। देखियो चाहे जीजी, अब की सी लइ जाए कोइली नीक। ठीक है कोइली, तो हमहू ऐसे गुलाबी रंग के कपड़ा मंगाए थे, हमरो सी दे ठू। का मटका, तोहरे दीदा मा डेरा नाहीं लागत है, फिन से जवानी चढ़ी तोहरे। तू ई मेर ब्लाउज पहिन के अब घुमबू? हम जानी गन तुह पहले ही नजर मा जब तू ललचानी हम बाई का। जाओ अम्मा, तू तो और एकदम से उ है गई, मने ऐसा बना के रखबू जैसे सुपो मलारल सुपो में रहो। हाँ, तनिक फैशनदार वार पहिन ले तो मनई जनम हुआ बूढ़ा। जान परत हमरे लोग के शौक नाई लागत, कुल शौक मारे बैठी रहो ससुरिया मा। ना बोल अम्मा, ना बोल, ना बोल, अरे शौक चल रहा था सबके। अच्छा ई बताओ छोटको नंदी, मने ई बताओ कि दादा कहूँ बुढ़ाई गई, खाली मोटे तो हई, बुढ़ाई ना ना गई। तब और का जीजी, कहे दो नंदियन का, मने अभी देखो तार गरार गरार टमाटर जैसा गाल है, तनिको झुर्री नाई परा है हमारा जीजी। जतौ कोइली ये सब ब्लाउज सियाई का पहिन्यू, तो वही लागे हम घर से निकाल देब तोहरे लोग का, जाने लिहो। हम्मे नाई और वही पतवार का काम है कि और बहा कट्टा ब्लाउज पहिन का घूमा है। या कोइली अपने घर ना सिए ना, और बहा कट्टा ना राखी रे, कोनो और कट्टा राख दिए। सुनियो हो कान खोल के कोइला दाई कि नाई सुनियो, और बहा कट्टा ना राख्यो, कोनो और कट्टा राख दियो इन्हन का। अरे ललकी, अजिया सासु है, न तो है का हिम्मत नाई है कि डांट दिए तनिको। हाँ जीजी, हमरे लोग पतवा हुआ, हमरे लोग का कुछ नहीं जड़ती, और न तो हिया से लल्लर कांपत ही बूढ़ा। हे कोइली सुनो, जैसे आपन सिए हु सीएम टू सीएम, वैसा हमारे ठू सी दिहो तो। हाँ, ठू हमरे छोटकी के सी दिहो तो, डिजाइनदार बढ़िया, जाए वाली बाप नहीं है। देखिया ललकी, बिटिया पहिने तो नीक लागी, पतोह पहिने तो औरे बा कटकाइनी। हाँ, हमरे लोग पहिन ली तो कहा थी घर से निकाल दिया। कोइली रे, सौके सीधी बात, एक ब्लाउज अपने घर सिए ऐसे जैसे पहिने है अम्मा करती तो, जाब तो अपने नैहरे पहिनब जो तोहें नाई पहिने दिहे बूढ़ा। बड़की माई, एकर हुक के आगे से लागत है, ई कुल नाई कहत परी कि लगाई दिहो, हाँ लगाई दिहो चोलिया के हुक राजा जी। मोटका, अंत मा नाई मानी वैसे सियइबू तू। तो बूढ़ा काहे तहार मूड़ पिरात है, कहित तो है कि नाई पहिनब ससुरिया मा, नैहरे पहिनब बस। भागी जाई हम, पितकुआ पे है जो यहाँ रहबै। कैसे मरकहा बैले साँक चढ़ाई, देखा सही कहाला हमरे निरहुआ। हे अम्मा, एक ठो गुलाबी रंग का कपड़ा मंगाई दे, 2 मीटर ब्लाउजिया करती हमरिया। सुनती नाई ही अम्मा, सरपटल्ला भागत ही रहो, जाई वहीं से कहि दी। देखे जीजी, अपने दाई गई महतारी लगे पिछुआवत। जाए दे, जाए दे, जानी का हम वहाँ अपन मरकहा बैलस कैलिए रहन रिसियाई के कि बूढ़ा भाग जाए से। हे कोइली, अरे डेराए ना बूढ़ा उढ़ा का, खपई नीक का सिए। हाँ, हाँ, बड़की माई खूब नीक का सिया, कोइली देबू है, कोइली देबू ना तो डेराए ससुर के मनइन का। अब की नीक सी कोइली हमरे लोग का ब्लाउजिया। हाँ।